वणक्कम। वणक्कम। वणक्कम, वणक्कम। नमस्ते, प्रणाम, जय सिया राम। दक्षिण भारत अवधी जन जागरण यात्रा के आज चौथा दिन। हम सब हैं इस समय विशाखापट्टनम रेलवे स्टेशन पर और आगे की यात्रा खातिर हम लोग विशाखापट्टनम रेलवे स्टेशन पर आए हैं। हियाँ से हम लोग जाबे मदुरई, कन्याकुमारी, रामेश्वरम आगे की यात्रा में शामिल है। विशाखापट्टनम में भव्य कार्यक्रम भवा रहा है। अब आगे की यात्रा हमार सबकी जारी है। हम लोग बस हियाँ से निकरे के बाद में ही सीधा मदुरई पहुँचब और मदुरई से फिर रामेश्वरम की तरफ आगे यात्रा कीन जाए। अवधी बानी पर अवधी व्लॉग के ई एपिसोड आपका कैसा लग रहा है, कमेंट करके आप ज़रूर बतावा जाए। और अगर आप चैनल पर नए हैं और अवध क्षेत्र से हैं, अवधी समझत हैं, बोलत हैं, तो चैनल का सब्सक्राइब कर लीन जाए, जिससे कि आप तक का अवधी वीडियो समय समय पर पहुँच सके। बहुत बहुत धन्यवाद। उत्तर भारत में यह सैत कड़ाके की ठंडी पड़ रही है, वहीं दूसरी तरफ इधर दक्षिण भारत में मौसम गर्म बना हुआ है। यही वजह से हियाँ पर आप सभे वीडियो में देख रहे होइहैं, धान के रोपाई करे खातिर खेत तैयार होइ रहे हैं। हियाँ साल भर में तीन बार धान के फसल तैयार होत है। चारों तरफ के हरियाली बहुत अच्छी लग रही है। दक्षिण भारत अवधी जन जागरण यात्रा आज पांचवा दिन, चेन्नई एक्सप्रेस। हम इस समय मदुरई रेलवे स्टेशन पर हैं। रामेश्वरम के लिए आगे प्रस्थान। यात्रा दल के कुछ सदस्य साथ में, बाकी दूसरे रास्ते से प्लेटफॉर्म के पीछे। एक उद्देश्य, एक लक्ष्य, दक्षिण भारत मा अवधी के झंडा लहरावा जाए। वणक्कम। वणक्कम। वणक्कम, वणक्कम। सारी दुनिया का बोझ हम उठाते हैं। सुनी? हैं? सारी दुनिया का बोझ उठाते हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। सबको निकलता है? सबको निकलता है। Your name? Iqbal. Iqbal, Iqbal भाई। यात्रा दल के सभे सदस्य मदुरई पहुँच के आगे की यात्रा खातिर निर्धारित वाहन पर बैठ के रामेश्वरम की तरफ प्रस्थान किहिन।